तोहार ज्यादा हो गया। रुक जा, रुक जा। हाँ, बढ़िया का रुक जा? रुक जा, पहले इनसे पूछा था। तू आवत बताई। रुक जा यार, वो जिन करा। बतिया का है भाई? हम कहा था, एक चीज ही बतावा। हाँ? ओ, हमो ना है भाई, इनका रुक जा, तो आज जा। चहिया बनी? अबे चहिया ना बनी है, जात ही बनवाए। का करती रहू, इतना और धन नोच डारे बा, तू चाह ना बनाओ। नोच दे का हम बैठी है, का हम बावन ठिकावा। नहीं, तू तो मूड़ लगा के ठेलत जा। नोच दे काम जग जीत तो नो नो मोनो नो, तो नो नो मोनो नो चलती रही है। इतनी हर रोज बना के पी लेवा करा, दुनिया भर के काम आ करे, पानी पियावे गोरुन का। हम बना के पी ले तो तू का देखे बरे बाटू? हाथ जो बनाओ तो देब। नोचा बे नोचत के, हाँ। नोचा अबे तोहार हम उ लाग यही। इनका टहल ना आए और आता है। मनाई का तो सब चीज छोड़ दे, चाह पानी कइ ले। चल देखा, बहुत भरबो न करब, बहुत चाय पियासी रहत है इनका। चलते ही बनाई दे, जीव बिया रहत है हमार हमेशा। का होत है बहिन? आए बहिन, ये उर्द नोचत ही। हाँ। ए, दुई बोझ उर्द नोच डारे। हाँ। अब चाह ना दिही, कहे कि ये चहिया बनाए रे, हाँ। ओता डपट के चढ़ रही। अरे हमहू करत ही का तुहिन करत, यह बने तो देव। अरे बहिनी, कैसा हमार पतोह भैया चाह, पानी, नाश्ता, परेठा, सब्जी बनाए रहे, कहीं अम्मा खाए जा, हम कहे कि अब होत आई, तनिक भेंट करे आई उनसे, त फिर आई। नाही, हमारे ही नाइन बहिन, करत रहा, करत रहा, जो अपने उन्नन तुन्नन से फुर्सत पइहैं तो बनइहैं तो देइहैं। नाही बहिन, हमरे तो ऐस नाई न, जानू। नाही। हमरे इतना और हम बैठे बैठे नोच नहाए के पानी भर देइहैं, कहिहैं उठा अम्मा नहाए ले। आ चाह पानी सब एकदम। जौन दिन पानी भर देइहैं, वह दिन रहाई न देइहैं। नाही बहिन, हमार पतोह तो भाई बहुत गुनागर ये है। और का होता है बहन? का होत है, का? अम्मा ले जाइए। ले, ले बहन, चाहे तू। नाही बहन, हम पे है चाहो। अच्छा, इहे चाहिए जो बहन टाइम से दे दें तो काहे को बोली? तो और का? हाँ? हे, मुँह चल। हाँ, का हुआ? पड़िया तुरान है, तोहका देखात नान की बांध देई। अरे, इतना ओर परा है, एका नोच ना सकता, तो फरी छांटत रहत है। हम सोचे चराई बिना ओका खोले। तो का हमरी बगल बैठे है, ओका जा बांधा और नोचा एका। तू ना। अच्छा, खाया नोचब तो। बड़ा बहुत नीक लागत तोहका। हाँ? गरम गरम दे दे माई। हाँ, और नोचा के जिन कहा, गरम गरम दे दे माई बड़ा। चली बहिन अब। चला। ना, हमारे पतोहिया हेरे लागत कहाँ गए यहाँ। अच्छा, ठीक है बहन, चला। हाँ, चला, टाइम पाउब त हमहू आ जाब बहन। अच्छा, अच्छा। चल। और माई भले हैं? हाँ भाई, कैसा अकेले आवत गया है? वैसे माई अकेले चली आई। काहे का? मार के भगाए यहाँ सबके। काहे का मार के भगाए यहाँ? जौन झुमको ना पाए रहे बियाह में, हाँ। वो हेराई गवा। कहाँ हेरान भैया, कतौ गए रहे नेवते? कतौ गए ना रहे माई, धरे रहे, मालूम ना कैसे कहाँ चला गवा, कहाँ हेराई गवा। घर ओर में हेरे हो तू बिटिया? कुल हेरे हैं माई, हमका लागत खेते बारी गए रहे हैं, कतौ खेते ओते में गिर गयो, देखान ना है हमका उ। गिर गया तो गिर गया, इतनी बड़ी उनका हिम्मत कि मारेन और बहिया देहन एक झुमका की ताई। हाँ, हाँ? कहन जाती है, बिना झुमका ले अउबो जिन करो। हाँ। हाँ, ससुइयो खूब बोली ही नहु। ठीक है, झुमको तो भैया का आवे दे, तो हम देबे करब, लेकिन अबे रहा, जो अइहैं तब उनसे हम पूछब कि झुमका की ताई हमार बिटिया मारे तू। नहीं माई, उनका जिन बुलावा, वो ना जाने पावे। हाँ? हाँ, हम कहे ही हम जाते ही हम लइके अउबे, उनका कुछ जिन बतावा। ठीक है, प्रताप को बोलाई। ए प्रताप, प्रताप। का बा? खुश रह। और बुआ? ठीक है। हाँ माई। इनका झुमका कतौ हेराई गया, झुमका हेराई गया, मरबऊ भैन। अच्छा। सब केहू बोलेन, कहेन जा झुमका लइके आवा त घरे में रहबू ना, घरे में न रहे देब। हम सोची हियाँ कतौ रस्तवा में। नाही, घर ही हेरान है। अब झुमका की ताई हो, इनका इतनी गत करत हैं, घरे में बिना, जा नैहरे से लियावा, बिना झुमका लेहे घरे में लियाऊ जे। हाँ। हाँ। बहिया देहन इनका। हाँ, बहिया देहन। इतनी बड़ी उनका हिम्मत कि झुमका किताई। लगावा फोनवा तो। फोन जिन लगाओ उनका। का है? फोन न लगाओ, न जाने पाओ। हम कहे कि जात ही लेके अउबे, सबके बोले यहाँ मारे, यहाँ मार के भगाए नहीं। कहन जा घरे? रुका, पानी उनी लेहे आई फिर। अम्मा, ए अम्मी। का बा? वह बुआ आए हैं, उनका जौना फुफ्फा जौना ना, झुमका उमका शायद हेराई गवा, बहिया देहन, कहन जा लइके आवा अपने। आ तो झुमका हेराई गया, बहिया झुमका आई जे का? पानी लइ जाए दे दी, जाए दे। ले, लइके चलत हम आवत है, दरवाजा उठा आई। मार के बहिया देहन जाना हुआ। बनवा दे, इतना इतना लायक रहन तब। और बिट्टी? ठीक है बाबू। भले हैं? भले। का भकेस मार? भाई, भाई, पियत ही। पी ले पनिया, पी लिया। पी लेते हैं बहन। पी ले भैया पनिया। अब हम पी लेबे, रख दे, हम पियत ही। तो काहे बिना मारे नहीं? झुमका जौन बियाह मिला ना रहा है, झुमको हेराई गवा, गए खेते बारी का तो अपन गिर गवा, ना जान पाए। तुहे सबके मारत गरियावत गन, जा लइके आवा झुमका, बिना झुमका ले आऊ जिन। आ तो बनवाए देते हैं, मारे बिना बहुत हिम्मत है, बनवावे के ना ने पाऊ। अब कहन जा घरे से बिना लेहे आऊ जिन। लावा हम फोन लगाई तो उनका बताई, इतनी बड़ी उनका ही। रहा दे, फोन लगाओ। रहा दे, फोन जिन लगावा। चल पनिया पी के रहा दे, बने दूसर। बने जब अइहें फिर बतावा जाए उनका। कब आई बिट्टी? अब वहीं आए भैया। बैठा। वो ना आया का? के? हाँ, जीजा। नहीं। झुमको जौन भी हम वो नहीं बहियान है, वही बहियान है। काहे बिना? वो झुमको हेराई, ये कतौ खेते बारी गए रही। हाँ। नहीं जान पाए। हेरवाऊ तो हेरवाऊ, काहे के हेरवाऊ, सास सब के। अरे नहीं तू करे नहीं, कहीं जा घरे लइके आऊ तो आऊ ना जी ना आऊ। लगाओ, फोन लगाओ, फोन लगाओ। अरे रोकत यहाँ, फोन जिन फोन जिन लगाओ भैया, जाने न पाऊँ ये सभी। अब मार के बहियाऊ देहन, जानाऊ न पाऊँ, ई का बाटे? कहन जा बिना लेहे आऊ जी। फोनो लगावे के डरात यहाँ। अब का करे मार के आगे हाँ, वही घरे रहाई के है, का मतलब सोचत होंगे झगड़ा लड़ाई ना हो, लई जाए झुमका दे दी, झगड़ा खत्म। तो का हम जिंदगी भर के ठेका लेहे यही का भैया? अब नहीं से राज जाए मान नहीं से राज जाए तो का करते? अरे। हमार बिटिया मर जात तो हमका बिटिया देते? अरे। के कहा जब बुद्धिये होत उनके, तो इस तरह मार के बहियौते झुमका बिना। नहीं, तू ही सोचा, एक झुमका के बारे तो तू नैहरे मार के खदेड़ दे कि जा लइके आवा। और जब हमार बिटिया उनके हियाँ मर जाता है, तो हमका बिटिया देते न? अरे, कुछ बेवकूफ होत हैं। झुमका से उनका उहा मनई से मोह ना आए बा। हाँ, उहे कहत है ना। एक काम करा। आवत बताई उनका, आवत तो। जौन तोका है, तोहार वाला ना, वो वाला दे दे। हाँ? हम जौन अटे फिर बनवा लेब एक आध महीने में। चलो ठीक है। हाँ, जा बेटी, जा घरे, जा। जा। इहे या देख ले। का कहा, ऐसे ऐसे रिश्तेदार मिल जात हैं ना। मनई जी अपने से तनिक दबाए के पड़ जात है माई, समझू? बस उहे होता ना। ना इनका बहन बताइत। वही फायदा उठावत अब आदमी। ई सोचत यहाँ कि झुमको तो देवे करिए, दुनिया के थुआ फदिए तो हम कहूँ घर में फिंगत करिए। हाँ? यही बिनत कहत यहाँ ई बरे कहत यहाँ कि जिन बतावा। का कहे, का ना कहे। चल, जाए दे, का करबे। अब अबकी संभार के रखे रहू अपन। जब ठीक ये है। हाल ये हमारा पीटा था तो। हाँ। इहे यार माई देख ले। और का? अब ना उठती हो तो कहाँ से देते? खाई होई? हाँ, खाई। खाई होई। ए भैया, बिट्टी जाती हैं। जाती हैं, का बदी हो? ये दे है, कहे देखाई दिना, कहबे कि ना देही। अरे देख देखा। लिया। निकाला। और का मान लेना विश्वास रहा, बाद में कह दे कि हाँ, सही है, सही है। चला, एक हेरा रहा बुआ, दो ठी पाई गई, और का चाही? आज तो पूरा सेटे रहे का, एक काने बींजे। चला अब, लेकिन संभार के धरा। जा। ठीक। भाई बियाहे पहिरा बस, बाकी रेडीमेड ले। हाँ, और का? हाँ, हमेशा जिन पहिरा बिटिया। महंगा चीज। चल, अभी नान की यहाँ से कोई जाए, झुमका पहन के जाए तो। जाते। जा, जा। ठीक है, जा। नमस्ते बुआ। नमस्ते। ए यार, ससुर। एकदम इतना बियाहे गौने में बनवावा गवा, इतना महंगी के। अरे जा, जा, हेराइन गे त का करबू? अरे पहली बात उनका जाने के चाही, जौन मार के पठाए यहाँ। पहली बात तो जानत है ना कि भाई वा होत हन, कुछ दलिद्र होत हन, समझ गए कि नहीं? हाँ, एस दलिद्रपन ना देखावे के चाही। देख ना हमरे समझ में आए। कि भाई बा यहाँ कुछ मतलब उही के मारा यहाँ। ओकरा संकोच में बोलिहैं, हइये ना। देंगे हइये। हाँ, दे देंगे काम हमार। भले रोकत यहाँ, लेकिन कभो हमरे दुआरे आइ गएन, तो उनका हम बतलाए बतलाए मारब, हम पानी कह देब, वो का जाने। वो आवे थो, हाँ। वो पूछबे करब, वे तो संकोचे में ना बोले, होई गे, चला। चला, जाए दे। उनका हम जवन बात कहब, केहू का जानिए, जिंदगी बितइहे। कहाँ गए रहू? गए रहे नैहरे। का करे? का करे गए रहे? का माई बोलाए रही हैं। अरे, कौनो काम रहन के वैसने गए रहू, पहले ही बतावा। बोला रही माई, झुमका दीन हमका। झुमका? अरे, का पड़ा रहन जौन बेटवो दिन बिटिया ना भाई, जौन की उहे उपलक्ष्य में तोका बोलाए हो कि लाओ अपने बिट्टी झुमका दे दी। तो का भवा? हैं? बोलाई नहीं, दे दीन। वैसने दे दी, बिना कुछ, हैं, बिना कुछ परे न? हाँ, वैसे दी, वैसे बोलाए रही हमरे माई। लाओ देखाओ, कहाँ आते हैं, देखी तो। तुहूँ जौन आटे फालतू है, जौन आटे गए रहू, कौनो मतलब ना रहन नहीं। हम कहत ही, एथे झुमका तोका हम बनवा दीत कहियो ठीक, तोका ई बनवाए या तू, ज्यादा जिन बतावा। बियाहे शादी में देहे रहे न, दुबारा चली गऊ मांगे। तो का भवा? ई सब अच्छी बात ना बाटे। मांगे नहीं, हमरे माई बोला के दी, समझे? अरे हम कहती का सोचिहैं बतावा? का सोचिहैं का? कि जौन अटे मेहमनवा कमावे नहीं करते नहीं, और जौन अटे हमार बेइज्जती करावे गए रहू तू। कौन बेइज्जती? बोला के दीन माई, का कहत हैं? अरे हम कहती तू ई सब जिन फालतू काम जिन करा करा, ठीक है? फालतू काम तो का इसे जब हम कमात है तो कौन दिक्कत है, तोका केहू से कहा है क्या? हैं? हम केहू से ना कहे, माई बुला के दिही अपने, समझे? शादी बियाह में जौन उनके फर्ज बना रहन देहे रही ही, ओकरे बाद हमार फर्ज बनता, ठीक है? तू ये, अब कहो जाओ, वो जिन तोका बताए थे, बिना फर्जूल के चली गए रहो, बताओ का सोचे तो ही है, बतावा? जब बोलइहे जाबे। कि इतना कमात हैं जौन अटे, अपन शौक सिंगार नहीं करा पावत हैं। का कहिए कि का माई बाप देते नहीं का? देखा भाई, हमका बहुत खराब लागत है ई सब। तोका ऐसन खराब लागत है? हाँ, न कौनो बात, न कौनो चीज, तू चल लबा लबा पहुँच गऊ। तोका ऐसन सब खराब लागत है। पता नहीं का इनका कमी है, जौने गए रही ही। का सोचिहैं बतावा? बहुत बतावत हैं, जौन हमार नैहर में हिस्सा ना है। अबे का, अबे तो झुमके ला है, अबे बहुत कुछ लाऊ। कमाई में हमरे जौन हाँ, तो चली मिल ली मनोज से। खराब ही है, बार बार जइहें सामान लावे, का मतलब है? कसो? जयराम भैया। जयराम। का हाल है? ठीक है। और? और सब घरे यहाँ, लेकिन तू आपन बताओ, कैसे बहुत टेंशन में है? अरे का बताई यार। हाँ? का बा? समझिन नहीं आवत कि हमरे जौन पुरखिन हैं। हाँ। और चली गई नैहरे, और झुमका हुआँ ले चली गई। तो का भा? अरे तो का भा यार? तोका का बाटे? तोका तो कौनो दिक्कत नहीं ना। उमस देहे ओन्हे यार, तो लाए हैं। अरे चुप रहा, वो का था, शादी बियाह में एक बार दीन जात कि बार बार के झुमका गहना देत, पहले ही बतावा। अरे यहाँ देत बाटेन उन्हू सब। अरे का यार, ई बताओ का सोचिहैं हमरे बारे में, पहले ही बतावा। पहली बात तो चूतिया है। हाँ, सही कहा था तू। मेहरारू चालाक बा। हाँ, सही कहा था तू। अरे यार, हमरे कमाए में लालत है यार, हम कहत ही। का सोचिहैं पहले ही बतावा कि मेहमनवा इतना कमात है, आज जौन अटे चली गए हैं झुमका मांगे, ये सब कौनो बात क्या यार? हमसे कहे होती हम बनवा दे होती यार, बड़ी बेइज्जती है हमें। हमारे दिमाग का खराब है। अरे यार, का बनवाए ना, का बनवाओ, जौन चीज कहे ये सब चीज बनवाए ही यार। अब तोहार दू जने के बात अटे, ओमा हम का बोलब? हाँ, तू का बोलबे, गाँव देश के है, यही तो टेंशन बैठा ही हम। ये तो हम जात रहे, देखे बैठा है, तो हम कहे चले घूम ही आई तनी। ये सब कौनो बात क्या है यार, हमरे हिसाब से बहुत गलत भा। गलत का, अब जौन भा सब सही है, जान ले। चला, हम चलते यार, देखी घर का बैठते ना, का दिक्कत क्या अरे है? कब तक निकला ही? चला, ठीक है। कहा थे कुछ बनाए नहीं? हाँ, भूख बहुत तेज लाग गया है। अच्छा, आवत ही। का से बिट्टी? हाँ। का भैया, का फिर? फिर भेजन, कहन जा मोटरसाइकिल लइके आवा। जौन दिन रही बियहवा मा। दिन रही कहा था, कबाड़ होइ गया, पुरान होइ गया है। मार भैया, हम अपने लड़के के ना दबाव, तोहरे मुँह ना रहा, कह दे तू कि जा तू ही मांग ले। कस बिट्टी, अबे काल्हे के फिर आज चली जाओगे? हाँ, फिर भेजी गए। कहा था तोरे भैया तो नई मोटरसाइकिल पे चढ़ाता है। भैया के दाँजे न चल पइहे, भैया उनकी मेहनत करता है तोहरे भैया, तब चढ़ता हम नई मोटरसाइकिल पे। अबे दिन रही बियाह में 5 साल भवा देहे। हमार भैया तो ना जाते ससुरारी में मांगे। अब भेजत हन तो से ले थी। आज मोटरसाइकिल या बिहान गई, हमका दूसर मेहरारू दे बदल के, अब नई लाई के। कहन जा लइके आवा। हम चलते ही फोन लगाई, पूछी तो उनसे। फोन जिन लगावा। करता है। फोन का करे लगाऊ? काहे के ना लगाई फोन? फोन जिन लगावा ना। तो कहाँ पाई तनी रुपया हम भैया बार बार ऐसे देबी ना। हमरा लड़के बच्चा हैं। जब भेजत हाँ तो आवत ही। तो भेजत हाँ तो पूछिए, बतलाइए उनसे। जानती है भौजी, फोन ओन जिन लगावा, फिर घरे जा, फिर मरिए गरिए हमहिन का। अरे तोहका समझावे के चाहिए उनका कि हमरे भैया देहे रहन एक दाएं गाड़ी, अब बार बार ना दे पाइए। का करी, जब मार मार खेदा तहाँ गरियावा, तहाँ बोला, तहाँ जा लइके आवा, तो आवत ही। तो रहे तो जाबे जिनका यहीं रहा फिर। अब जा जी चमार के ही रहा, जब वो आई हैं तब उनसे हम बात करब। फोन लगावा, फिर का कहते हैं, हम घरे जाब तो फिर हमका न फोन न लगाई हैं, जिन तू जाबे करा। चलते ही खाना पीना बनवा, फिर खाए पी ले यहीं रहा अब। हाँ। ठीक जा है। जी। का हमेशा उ भवा, अबे झुमका हेरवा रही हूँ, ओका दिन बनवाए के। अब जानत हो गाड़ी कहत नहीं है, गाड़ी जानत हो बताओ। का भा? खाया? हाँ। और नहीं तो अरे बुआ ही। का भा? आ यहाँ फिर। आ यहाँ? हाँ। केथा बिना? कहत यहाँ गाड़ी दिया। हाँ? मार उनका फिर भैया यहाँ तोरे फूफा। फोन लगावा तब अपने फूफा के लगा। ए, सब एक दाएं ऊपर यहाँ भाई खुल गया। कहत यहाँ कि कहत रहन कि तोरे भैया तो नई गाड़ी पे चढ़ा था, हम पुरान गाड़ी पे चढ़ी। हाँ। लगाओ फोन तो हम बताई उनका। बोल तो पइहे ना पुना। एनहु सुगत भवा चली आवत ही। अरे, अब का हो? हेलो, हेलो। हाँ, का होता मेहमान? बस सब बढ़िया है। और बताओ, का हाल चाल है? बस सब ठीक है। यहाँ कहा थे चला उदे। चला आई? हाँ, इहाँ के बाना कहीं जरूरी काम रहन है, कतौ जाए के रहन है। अच्छा। हाँ, चलाओ बहुत जल्दी। चला ठीक है, देख लेते हैं। हाँ, ठीक है, फिर जल्दी आई जा। ठीक, ठीक। चल, रखत ही। ले, अब फोन करी ही ना, अब आइए ना। वो बतावे के रहा तो बोलावत ही। नहीं, बोलाए के बाद उनसे पूछब ना। हाँ? का बताई, वही बता दे तो आइए भाई। चला, ठीक। चला जाई, माज ली बर्तनवा। बुआ, नमस्ते। नमस्ते। केस फिर आज? केस फिर का ले आए हैं? हाँ? का हो? मोटरसाइकिल। अरे का हर महीना, हर साल मोटरसाइकिल मार दीन जाए? हाँ? द्या। का है का? एक दाएं दीन के रही कैसे का हुआ? कब है? कबाड़ दे। कबाड़ के ना बनवाई जाए, ना सर्जन हो तो सोना चांदी कबाड़ हो जाए। कबाड़ हो गया का? हरदम नई जब हो, कबाड़ नहीं मिले। कस बिट्टी? बैठक होती रहे। देता बा। का बा, कैसे, का बात की है? कहन जा मोटरसाइकिल लेके आओ। हाँ? गाड़ी लेके आओ। गाड़ी लेके आवा? अरे गाड़ी तबे बियाह में दे रहे, तो अब कौन गाड़ी दे के मतलब आ? कहा था हम पुरान हो गए हैं। पुरान हो गया है, तो खरीदे का हुआ इतना, कतो हियाँ पेड़ हिलावत ही का हम? दिमाग तो ना खराब होता है उनका? फोन लगाओ। रहे तो फोन जिन लगावा। काहे का? अबहीं फिर जाब घरे तो फिर मरिहैं गरिहैं, बोलिहैं। या तो वो आवइ ना फिर। या तो कखरिन ढाँक ले या तो धाने कूटा, एक्कै चीज हो। अब कहा का करी, भेज दे दोनों तो। भेज के बोल पउबू ना, चली अउबू। इस तरह थोड़ी होत है। कह सको कि हम जे चीज हमार हेरान रहा, हम ले आए। अब गाड़ी तू जा माँगा। कहा दिन तोहरो हिस्सा बाटे। हमार हिस्सा के था? अए फिर क्या? जेकरे बेटवा पतोह नात नतरुआ त हम चला हिस्सा बाँट देबो न हो का? का बियाहवा करत कहीं कहे रहन का हम हिस्सा लेबे? हिस्सा ले तब का हमार मन का कुछ करी ना, का तो है हुआँ। अरे तो बहुत कुछ अरे यहाँ तो मान सम्मान दीन जाता है, आए गए सब कुछ देत लेत ही, और का चाही? भैया बिटिया के इतना चाही। आए गए, ओढ़ना कपड़ा, खा पिया रहा, भए बियाहे चीन बक्सीन, जवन एक पैसा दू पैसा खोल लिया, बिदाई होए अपने घरे जा। ये तो कहाँ तो हम सब दाई कि हम सब जाई भीख माँगी कतौ, और का बताई? ई कौन आदत की? अबे कालिन यहाँ आ रहू, झुमका लइ जाऊ। अब बोलत हन तो का करी? बोल ना पउतू, हियाँ चली आवा, तू कह द्या कि भाई हुआँ झुमका लेहन, फिर गाड़ी दइ द्या, तो कहीं जा हिस्सा बँटा के तो आऊ हमरे। उहे चीज ना, ई तो एकदम से जोन टे वो होत जाता है यार। सीधा पाई गया हाँ। नहीं, तब गाड़ी घोड़ा ना दइ जाए, चाहे केहू से जाए, चाहे खुद से जाए, और तू जाबा जिनका। तो मार की परी रहा, देखी तो उनके हाँ, कब आवा तो, आवा तो हाँ, बताई। आवा तो फिर बताई उनसे। ना जइहें, खुदे अइहें। ना जाबू तो खुदे अइहें। ये मान के बोलिहैं। तो बोले बोलिहैं, यही का करिहैं डराबो बोल के। करत हो, बोलबो न करें ओकरे बाद। अरे तो अइहें तो यहीं। हमन के बोलिहैं, मरिहैं और का हो। चला, अब की ना बोलिहैं, अब की हमका सबको बोलिहैं यहीं। अरे ये कहाँ आ गए हियाँ? तो हाँ, ज्यादा भैया। रुक जा, रुक जा। बढ़िया का रुक जाई? रुक जा, पहले इनसे पूछत है ना। ए, मुराबाद बताई। रुक जा यार, वो जिन करा। बतिया का है भाई? हम कहा था एक चीज ही बतावा। हाँ। आ ये पगड़ा बांधे, तोहका वहीं बताई था हम। ए मुराबा। ओ, हमो ना है भाई, इनका रुक जा, तो आज ज्यादा बात का है भाई? हम कहा थी बतिया का है? हम कहा था फोन के भाई बोलवाए हैं। अरे सुना, कितना तू शासन देता है इनका तो। पहले का बरे मार मार भगावत है? दिमाग खराब है का? का बरे मार मार भगावत है? के का? आ झुमका जौन अटे, हेराइ गया तो कहा कि जा झुमका लेके आओ, नहीं रहा न देब। अब कहा था मोटरसाइकिल लेके आवा, एक दाँव मोटरसाइकिल दी रही का, हजार दाँव मोटरसाइकिल दी जात है। अरे हम कहा थी माँ बतिया तो का बतिया सुनी तो है। मनाई में रहा था कि नहीं? अब अपन गाड़ी खरीद लिया खुद का, समझे कि नहीं? उठा के जौन हम कंप्लेन एक ठिका देब ना, तो होश में हो जाबे का बता देते हैं। आज गाड़ी लेता रुक जा। अरे यार, रुकबे तो। का रुका भैया, बहुत? कह जा घर में हमार हिस्सा बा, जमीनिया में घर, खेतवा हमार हिस्सा बा, जा बटा के आवा। उनका हिस्सा बा हियाँ, सब आवे गए, मान सम्मान सब कुछ देत लेत ही हो। अबे कहा था कि तोरो हिस्सा बा हुआँ। खत्म, मार मार भगावत रहत है। आज कहा था गाड़ी ले बिहान कबे जा, हम तो रखबे ना करब, दूसर हमका लाइके दे, कहाँ लाइके देबे हम? दिमाग खराब हो गया है, भला बतावा इनका। बोल भैया। बोल ना, रुका, फोन लगा। अरे, हम कहा थे, रुकबे, पहले बतिया सुनबे, हमार बात सुना पहले। रुक जा। रुका पहले। हाँ, बतावा। बतिया का आवा है, और फोनवा हमका कहीं बोलाऊ, कहीं कुछ है कि नहीं ना? बोलवाए हैं, जो नहीं है तो ना ससुर ई बतावा, हाँ। रुक जा, बतावत ही। इनका जौन टे मार के पठाया हा काल, हाँ। कहा कि जौन तू यहाँ का करे आया है? तू तो कहत रहे हम जाते हुआँ, उनके यहाँ नेवता पड़ा है। सुन ले पहले बात हमार, उनसे बाद में बात किहा। हाँ। उनका काल मार के पठाया कि झुमका हेरा गया है, झुमका लेके आवा। अरे हमार बतिया सुना भाई। झुमका दे दीन के तो आज गाड़ी को गुराता है तू। अरे हमका कुछ न चाही भाई, हम कुछ किथौ भी ना इनका ना भेजे रहे हैं। अब फंसा है, अब का अरे हमार विश्वास करा, तोरे कृपा से हम दुई पैसा कमाते हैं, हमार सब पूरा हो जात है। हमका तो ना तो गाड़ी चाही, या गाड़ी जौन दे या, ये बनवाए के हम चलत ही, हमका गाड़ी का आवश्यकता नहीं न भाई। और ना तो हमका झुमका भी ना हम भेजे रहे हैं, हाँ? हम खुदे इनका हम बिगड़त रहे हैं। ये कैसे? मार तू सब पकड़ी पकड़ा कई दे, बताओ, ये सब कौनो बात या है, हैं? बैठा, आवा, आवा, हैं? आवा, बैठा। समझा नहीं, हमारा भी स्टार्ट कई दे, हाँ। अरे भाई, मारे कहाँ, क्यों मारिस ना है? जा, जा, अब तू समझा। बैठ भाई, बैठ। अब बतावा। अब बतावा। बतावा का बात या? अरे हम ई कहत ही, हमका कौनो चीज की दिक्कत ना है ना। अरे भाई, हम अपने पैर पर हम खुदे खड़ा हो गया ही, हम खुदे कमाई थे अच्छा खासा पैसा, कौनो चीज कमी नाही ना। उहे बतियत हम कहे, 5 सलिया बियाहवा क होई के, कबो ना कुछ बात भय टिन्न पुन्न, कबो ना मारी गरियाई गई। अब ई 5 साल आधा बीत गया, बता अब काहे बरे जौन तो उनका झुमका के इनका पटा, ए, काव कहत क्या? ए, काव कहत हा? तू काव कहत क्या? पहले बात सुना हमार, पहले हमार बात सुन ले। ए, जब लौट के आई ही, हाँ। हम बैठा रहे घरे। हाँ। त हम पूछे, "कहाँ गए रहू तू?" त पूरा बतावे लागे हिस्ट्री कि हम गए रहे जौना नैहरे के, हुआँ झुमका लगा। हमके कौन जरूरत है तोका झुमका? तोरे झुमका ना है ना, हमसे कहे होतू, हम बनवा दीत सोनार किहाँ है। कौन जरूरत रही तोका जाए के? हम इनका लाख बार बिगड़े है कि तोका कतो अब जाए के जरूरत ना है, लेकिन यार देखा, हियाँ ये पहुँची है तो तो झुमकवा कहाँ हेरान रहा? तो झुमका उमका हेरान ना रहे? झुमका उमका कुछ ना हेरान है, कौनो दिक्कत ना है ना, सब कुछ रखा है। एक हुआ कि से वो भैया हमरे माल ला आई ढो ढो। तो का करी, हमार कुछ ना बाटे का? अरे, होशियार यहाँ। ऐसन कह दे तू कि हमका चाही, तू तो कह दिया हमका सब मार के मोटरसाइकिलिया कह रहे हैं? केउ कुछ ना कहे। केउ ऐसे हमका थोड़ी दे देते हैं? तो और का, जब कला करते तब तो देते हैं निकलवा फिर से। वाह भाई वाह। तोरे बहिनिये में कमी बा। लेकिन तोके एतना हम ना जानत रहे। अब जान ला ना। जानत रहे, हाँ, तू सब लायक देता का? और का? ई बतावा, तू तो जब कहर ओजना पहुँचू, कहू कि माई हमरे बोलाए यहाँ झुमका खातिर, यह झुमका तू लेत आया तू? तो का, हैं? तू देते का? तू चला साथ, तोका हम पहुँचा घरे, तोका आज हम बताई हम, तू अपने मन खोई गया, तू हमार बेइज्जती करावत जा। बैठा ना, पानी लेके जा। पानी हम तोरे बाज जाए, घाई गए हम पानी से। तू मारे है, इज्जत ले लेत गया हमारे। नात बात बतावन, इनका देख लिया। अब का कही? हाँ? वो रहो तो झट छोड़े। अब बिना, अभी है या, तोरे इतना ना ढंग है? का बिटिया? तो हाँ बाटे। ना सकते हैं। अच्छा, दे ना सकते। अब तू ले ले बैग आपन, और यहाँ से मार के चली जा बस। काहे केहू का फोहर बाऊ हो कि ऐसे ऐसे करता है, मारता है, गरियावता है। सोझे कह दे तू कि हमहू के चाहिए है, दे। हमारे उक्ति होत तो दे, ना उक्ति होत ना दे। यही सबसे झगड़ा लड़ाई शुरू हो। बतावा, रिश्तेदार का उल्टा पुल्टा बोल लगवा इतना। हाँ? पकड़ लीन, सोचा गलती होई, हमका माने के पड़े गलती उनसे। चला, बाद में अबे रिसियान हा, बाद में एक आध दिन चला जाया, और फिर हम फोन करके बुला लेबे। वैसे के वहीं हमका दे देते हैं। हाँ, दे दे, जा तू, जा। पा गयो करे रे। बतावा ले, ई लीला देखा। इतना बड़ा कलाकार हमारा लड़किया हमहिन के छली। अरे राम हो राम। बतावा, का सोची है वो जीजा? ये कहिए कि सबे बतावा दुआरे बुलाए कि हमार बेइज्जती करे बरे बुलाए रहने। और का, आए प्रताप हाथ पकड़ ले हैं, झकझोर अरे, उ तो रोके हैं इनका, नहीं ते हो सकत हाथ उठा देते तो और बुराई होते। होत हवे, लेकिन ये हम ना जानत रहे हैं कि कथम बोले के नहीं चाहिए, आज हम एका देख ली बिना पूरा बात समझ। अब वो ई फोन कई बुलावत है तो कहा थी का करे बुलावत है? चला। का हमका डाउट तो भा, लेकिन हम कहे भाई कहिया डर के मारा आउ करत हो। वाह भाई वाह। अच्छा, ई बताओ, मारे ना रहे ना, पकड़े रहे बस? नाही, कहाँ पकड़ ली, नहीं मारे जात रहे, मार देता यार, एको मुँह का तो उलट जाते। बिना मतलब का फालतू बुराई हो जाते। जा माई, खा लिया। का खाई, अघाई गए, ए बिटिया ही यह रकम कहाँ है? हमका टेंशन होइ गया बहुत। अरे वही यार। आदमी के साथ बीते के बाद वही आदमी कितना कलाकार कराई। का बताई? अगला बतावत हा, खुद इनका रोकत रहा, गिंजा का वहा, लेकिन बतावत यहाँ, हुआँ कुछ बतावत यहाँ, हियाँ कुछ बतावत यहाँ।